ना जानी का करे भतारी काटो हमें बलाइ लिया हइन। हमर मना कहै कातिक नहाए के, बलमवा मोर खटि का मिला। हमर मना कहै कातिक नहाई, बलमवा मोर खटि का मिला। सास मोर रंडी, ननदी गड़ै झंडी। सास मोर रंडी, ननदा गड़ै झंडी। हमर देहुरा उड़ावै मजाक, बलम मोर खटि का मिला। हमर देहुरा उड़ावै मजाक, बलम मोर खटि का मिला। हमर मना कहै कातिक नहाए, बलम मोर खटि का मिला। मनाए धनाए जब जाबौ करे, ओहो, मनाए धनाए जब जाबौ करे, उ तो मेहररुअन का ताकै लिलार, बलम मोर खटि का मिला। मेहररुअन का ताकै लिलार, बलम मोर खटि का मिला। हमर मना कहै कातिक नहाई, बलम मोर खटि का मिला। हमर मना कहै कातिक नहाई के, बलम मोर खटि का मिला। अरे मोरी मैया, ट्रेनवा का टाइमिया होइ गए बाय। ई भतारी काटी अबहीं नाय निकरे है, पता नाय का करे बहराइ लिहा है हम्मै। ई नाय के निकर के वहीं टसनिया चलाई मिलाई। वाह गोबरिया की अम्मा, गोबरिया की अम्मा हुआ। अरे बहिनी, का करत है हुआ? मने हुआ टेसनिया पर भीड़ होइ जाई, बनमासी नहान बाय, तोहू जानत हयू, लेकिन मेहरनी आदत जवन तहार बाय ना, उ नाहिन छूटे। का करी हमार जीजी, तनी हम कुछ भूजा चबैना भूजे लागेन ना, हाँ। थोरे भुजिया चाउर रखे रहन, त हम केन कलहर लियाई, लिहा चली, कि जने हुआ कुछ चबाए खवाए त होइ जाए। वो हमार जीजी के हमरे बैठा बाय कि हम थमाए दे लंदकावाई पूरा। मर्दे खाल हमरे जनते हयू कि दोसरे मेहरारू पावे त लुटाए दिए, अपने मेहरारू कहिया पावे त धांस दिए, जहन्नुम पहुँचाए दिए। कौनो मेर जीजी हमार बताए त बाय तने में लड़ झगड़ के तैयार भया है ना। अरे बहिनी, कौनो बात नाहीं बाई। अरे सबके घर के मर्द मर्द असु ऐसे रहत हैं। हमहू जब तैयार भया ना त खूब झगड़ा कचाहिन भवा है, तब जाए के तैयार है पायन है। मना जात नास कटो कहत हुआ तू जात बाटू। अरे काव, अरे काव कहा जात है, उलर गप्पा मारे जात है। बहिनी बताओ, ई पुरनिया जो हम उलर गप्पा मारबै हो ललका आई। अरे वाह काहे खुआई कि नास कटो तू दूसरे मेहरारू लड़कन का ताड़त हो कि हम ताड़ित है। जो सड़की पे निकल जा दली तरऊ त तू मेहरारू बिटियन का चला बनाए भारू कह दिया त हो। कहा आयो हम्मै सात पत्त के खपरी नाई लगाई लिया त दली तरऊ, तब चाहे का शांत भया है, तब हम जल्दी जल्दी से नहीं रखन कपड़ा लत्ता, तब लितार सन्यासा आई का कि चलो बड़की अम्मा बलाया है ये ना। हाँ जीजी, यही लिए बलाया रहे ना कि तनिया नास कटऊ का समझाई दिया वो। वा बहिनी का समझाई दिया, कौनो मेर घरा से टेसनिया तक चलो, कौनो दहजरी पुता कुछ ना कह पाई है। वाह जीजी, कहत है तू हुआ केहू बलाए होबा मिले कहिया। वह जीजी तीरथ बर्थ में यह करे जावा जाता है। अरे हैया पर जाए बहिनी। अरे वाह वाली हाल बा बहिनी, जैसे जगह काव कहा गा है रामायणवा में यहाँ जाकी रहे भावना जैसी वह वाली कहौतिया बाई। अरे बहिनी, जीजी तैयार नाई भया बहिनी हो। अरे नाही बहिनी, तैयार भई के आया है न। इनही ललका बहिनी बलाई लिया रही तब आयन है। तू चलबा हुआ? हाँ जीजी, हमहू चलबाई। यह दिन भर झगड़ा कचाहिन भवा है, तब नास कटाऊ कहीं नहीं चली जाओ। तू से बताई बा जीजी, तीरथ बर्त में यहाँ जवन हमरे खिया टंटा खड़ा हो जात बाई। दोनों महतरिया पुतवा हमार गत कह दिया है। मार यह दिन भर लिहाना भर लेके आया, पहिरा रख दिया है। कहीं जब तक यहाँ पीट के बाल के खवाए न दियाबो, तब तक तुम्हें घर से बहिरे गोड़ ना निकाले के बाई। हुआ जात है तू, उलर गप्पा मरबा हुआ। तुहाँ जाती नजारा छौके, वह जीजी घर के मेहरुए सब जात हैं, त हमें जात न बिया जाबाई का? कुल मर्दियनन का लागत बाई मतिया भरम होई के बाई नास काटन की अरिया नहीं कई ना बिया अपना जाए के बाई तीरथ बात करे ना हमरे लोगन का जाए दे हैं। बहिनिया मान गया है ना तो ऊपर ऐठा बाई के ना जाओ, ना तो वहीं से नहीं कंगरिया में बहिनी चार मने बीच में तो इज्जतिया बनी जाई। नाही जीजी, बोलतिया बंद कइ दिहन, तनी भा बोलिन जैसे हमके चुपाई मारो, जहाँ हो तहाँ रहा, बताया दीत है, हाँ। दोबारा बोले के कोशिश ना करो, वो सबके घर के मेहरवन का हम्मे ना बनाए रहो। वो वहीं ठाई चुप होइ गया है तुरंत ही। तब चला बहिनी दुनो जनी, ना त कहूँ फिर कहूँ धियाई जाए बहिनी। हाँ जीजी, हम तो कहि देबा, चला दादा। चला जीजी, हमार लड़िकवा लइ गा टेसनिया पे, यहाँ कुल यहाँ सामानवा। चलो लइ के हमारे बड़कनो, कहीं चलो टेसनिया तक छोड़ि आई। चला बहिनी तब। अरे मोरी मैया या दादा रे ललकी, अरे बहिनी बड़ा भीड़ बाई हो। अरे मोरा जीजी, कौना मिया भीड़िया में से पार हो आई भाई, बहुत बड़ी बात बाई। हमार तो अनहरिया सांस फूले लाग, ऊपर नीचे दम घूटे लाग बहिनी। बहिनी सही कहत है, एक मिला हुआ नास काटा वही हमें जवन उ लाग बा, झड़ीवा लाग बा, वही मैया दताई दिया रहला, करेजवा रजवा फाटा जाता बाई। तर कई सांस तरा ऊपर, कई सांस ऊपर, वही मैया हमार झोरा झंखड़ी कुल गिर गए, हम लागन सरापन नास कटाऊ दलिद्दरऊ, तोही मारे हमारी कुल गिरा दिया है हो। तब वो नास काटा जाए के रहा हटा है बहिनी, तुसे बताई तो बाई, तब हम संभरी के आए पाया है या ना। या ना जानी कौन में या बुढ़िया अम्मा पार होई आइन बहिनी, टियाका टियाका ना जानी कौन में लुप लुप निकरिया आइन। हम तो पिछुआरवा मुड़ मुड़ दिया कि बहिनी कहूँ हराए बहाए ना जाए। वाह बच्चा, ई बूढ़ा बहुत नहाया है ई बच्चा हमारे, ई बूढ़ा तैया ऐसा नाय बुढ़ाई गई बाए। अरे बहुत तीरथ बरत करे हयन हम, आज तो कुछ दुहरिये आई हुए नहाए, हमारे लोग आवत हैं पुरनिया पुरनिया रहत रहे, केहू मजाल नहीं पाता है कुछ कही दिए सुन दिए क्या हम मैं सबका। अच्छा या बहिनी, ई सब हटाओ, ई बताओ कि कहाँ कुल सामानवा जमा करा जाई? इतना कुल ले लिया हायू, और कहाँ जमा करबो, कहाँ रखबो, तो कैसे के के नहाए जाबो पहिले? अब हमारे आउ तू देखा था दुन जई सामानवा, अया बड़की जीजी, आउ बड़की अम्मा, आउ फुनगेना बच्ची, आउ छोटका जाए नहाए, आउ तनी भरे हमारे लोग देखा जा सामानवा, ले आई जाए तब जावा जाए। आहा, कतना अकिलदार बनत हिन। जौने कुल चीज रखे हैं, चीज जवन कुल जवन रखे हैं, खरीदे हैं, सामान, पीढ़ा, बेलना वेलना सब खरीदे हैं, जौने भतारी काटो चराए लिए। नाही, नाही, तू जा दो जनी नहाए आओ, तब तक हम फुलगेना देखित है। अब बड़की अम्मा के रही, हाँ, जाए आओ। हाँ, नहीं तो हमारे बस के बात नहीं बा, बूढ़ पुरनिया थाम है के रे। हाँ, भौजी, जा तू नहाया, तब हम बड़की भौजी जाबे नहाए। रुकी रहा, तार बताए के बा अब्बे हम। अरे मोरी मैया, लिया लिया, भवा बेकार हाला। बड़की जिज्जी, वाजा गिर गई ललका जिज्जी। अरे मोरी मैया, अब का होई, अब त लियो। जवन मेर का चाहे झगड़ा कई का जिज्जी आया रही न, त बिलाई गवा बाय दादा। अरे मोरी मैया रे बहिनी, भौजी बहराए परे हईन पनिये मैया। तब का करी गिर परे हईन तब? का करे हमें मेहरी खड़ी भई ना मोड़ी है यही के? तब इन्हें रोके है कि बहिनी के किनारे ना जाए, बहराए पड़बो। बताओ का करी, गुहार लगाओ सब है अब।